आज हमरे बिटिया के आने अइहीं, उहो चली जाए, तब त इन्हन और पीज लेइहीं, हम एक लोटा पनिया अपढ़ कइ लेइहीं। पता ना का बनवत हइन, का ना। दुल्हनिया, बताई देई, नहीं तो रह जइहीं वहाँ। का भा अम्मा, कैसन दुआरे चोकरत हू है? कहत रहे बिट्टी के आनइ आवत हन आज हमरे, अउ बनई ना खाना ओना बढ़ाई दुहु रच के, अउ ओका जवन देवे लेवे के होए दे दुहु, अउ जल्दी से कह दे तैयार होई। काउ देब लेब, तू अलगे देबू, हम अलगे देबै का? तो भौजाई हऊ, एक आख तू धोती बढ़िया धरे हो, दे दुहु, हम एक लिया है पहिन के जाए, ते काउ दू ठौर ना देबू, वहाँ काउ पहिरे? तो गवा नाई बा है क्या? ऐसा लगता धोतिया गात रहा दो ठे सूटकेस भर के। अरे तो फेर ना देवाए? फेर न वही देवाए। हाल बा कि सास ननद पूछिहीं, कहिहीं ये एक ठे पहिन के आइन, विदाई होई गे बस, और एक आध दू ठे देहे रहत जाबू, दुनू जनी एक आध दे देबू, तीन ठे तो कम से कम पावे। हमरे सबके लगे नाई बा अम्मा, कठ देवाए है ऊ है, जो नाम सबे रखे है थाप थाप। तो तोहरे सबको जरे रहे, जा ओका कह दे तैयार हो जाई, अब हाँ लपस आई जाई। ठीक बा, है जाबै कह देबै। हाँ। तुसे न देबू तो हम न दे देबै का? एक ठे सामने देबै, दू ठे चोरी से दे देबै। चलते ही हम ही बढ़िया बढ़िया छांटब। दीदी का जनी कहाँ है, इन्हें कहाँ चली गईन? छता तनाई गईन, कपड़ा सपड़ा नावै। ए दीदी, दीदी हो। का छोटका? इहाँ आवा। का जनी का करतन घरा में। आ का भवा चिल्लात हू? का करत हू है? अम्मा के जात रहे साल धोवे। अच्छा, साल धोवे जात रहू है? हमका लग छते पे गई हो कपड़ा नावे। का करे साल फाल धोवत हऊ, रहे दो इसे गंदई। कैसन गंदई रह गई? एक उनकर बिटिया बाटे, कहे हमरे माई कुछ करबो नाई करती, इहीं आई बैठी हैं 15 दिन से। अरे बैठी ना है ना, जवैया हईन। का कहू? हाँ, आज जइहीं, आज उनका विदाई होए। चला, एक मुसीबत टल जाए। हाँ, तब का नहीं रहत रही ना, हचक के चापत रही इतना इतना भात, त कहत रही, तब "भौजी, का ना? और ना जा, और बनाई दे।" एक धई के करछी ना काच के। धई के है मंचूरियन बना दी, हमार मन करता, वो हमार मन करता, मिठाई, समोसा, खूब चापत रही ने भैया कमाई। अब जइहीं वे करे के पड़े ना, तब पता चले। हाँ, जौन खाए खाए कोल्हू भई हैं। भल ठंडिया में विदा करत हैं, जइहीं जब धान पीटही ना, ढोइही ना, तब पता चले। हाँ, तब इनकर मोटाई पचे। जानत हऊ अम्मा का कहत ही? का कहत कहत ही? है ना, कुछ दे दे जा। अच्छा, जना कमाई कमाई हमें देहे हैं, कुछ दे दे। हाँ, तब का ना, उहे तो हमहू कहे कि का अम्मा तू अलगी ये हऊ, और हमहू सबे अलगे है, का एक भाई एक जने दन है? माई है ना भाई, बड़ बड़कवा है, घरे गार्जियन है, उन दे नहीं। हाँ, तब का ना, कहतन तोर सबके लगे नीक उक धोती होए तो दे दे। ओ नहीं दिहे तो पहिनी थे, कौन नीक धोती देवाई देथिन बड़ा हमें सबे के। बेटा कमाई लेता ही ने, दाबत ही ने। बहुत भोली बनत ही। हुकुम तो रही घरे में चलत है ना, भका तो निकल देबू बाजारे हाटे, आए आगे से रोक ले, कहाँ जात हू? हाँ, अब फोन लगा के भल बताई देथिन। गप से फोन बम्बई पहुँच जाए। तब कना और का आवत उनके बस चुगली करे। चला आज मोटकी चली जाए, बढ़िया रहे। हाँ, तब का ना, कहे भौजी हे दे दे, पहले भाव दे दे। चला ठीक बाटे, जाई कचार दे सलिया। आज जात ही, चला हम सभी नीक नीक बनाई खावा जाए। अरे भला जाए तो सही पहिले। एता सुनबा नाई के अम्मा खाना बनावे भी दकात आई ने कह दी कि राहे देई। हमें क्या लागबा है, कह देब अम्मा कहे रहे है, नाई बनाई तो हम का करी? अही इनकर खाना खाए क्या? का ही ही करे हऊ? जब जाए लागू तो रोऊ, बहाई से रोक धई देता हूँ, दा रंग ना लगाई। अम्मी का ही ही करे हैं, दे हर। लगाऊ तुन गोड़वा खोले ताई। अरे मोरे मम्मी रे, हम ना जाबै ससुरे। दुनिया के रीत हवे, दुनिया जात ह ससुरे, तोहई जात हऊ का? हम ना जाब ससुरे, हमें काम करे के पड़े। ये कितना कूद कूद के खात पियत रहे, छड़त रहे, वही जाब त मैं सुबेरे ही 5 बजे उठ के बर्तन माजे के पड़े। तू कूद कूद खात रहू यहाँ बैठ के, हम कितना सुनत आई, वह हम जानत आई। उन्हन डाही ने आवत हन, जीव खाए ने आवत हन। दे यार। अरे मोरे मम्मी रे। अब लगावे देबू कि नाय रंगनवा? तोरे हाथे कल चुलिया रहे रे। चुप रह बिटिया, वो तो सभे जात दा गोड़वा लगा दे जल्दी से। आयु में। इमे ना लगा जाता, इमे नाखून पालिश लगा लो। हमरे वो देखिहीं न का? वो देखिहीं त वहीं जाओ लगाओ अपने घरे। अरे मोरे मावा हो। हाँ, हाँ, जिन करा, हाँ, जाऊ मावा, मावा से मिल लू, ददियौ से अपने। कहत है खांसी आवे लगे, ही ही झूंडे लगाए बा। ओठलाली लगा दे क्या ही के? लगाए ना यही का? ये निक लगाओ। निक के लगावत ही। अरे मावा हो, हम चली जाब हो। रोए रोए के हिलाइ देता हू त टेढ़ बाकुल होइ जाए। पानी पियाव। ए दुल्हनिया, तनी पानी लेता हू तो। अरे मोरे माई रे, अरे हमार भौजी हो, कौने नंदे के बोलउबे भौजी? उन्हन सोचत हइन कब चली जाए, दुआर खाली होई। और ये भौजी भौजी करे हइन, बड़ी मायगरान हइन। हे अम्मी, हे निक लागता। तब का बिटिया, निक तो बटबै की है, कनवो में एक निक ना लागत है, एकदम शोभा बनाई देहे बा की। हाँ। अरे हमार भैया हो, अरे हमार भैया रे। ना होई भाई, एक लिया जा। केकरे संगे फुलकिया खाए जाब रे? हाँ। अरे हमार सरुआ। रोज जौनपुर सजी रहत रहो। हम आवत रहे त हमरे ऊपर चढ़त रहा, केकरे लगे जाए? सरुआ के ना होई, गड़िया बैठाए देब, चला जाए तोहरे संग। हम ना, वही कोल्ला कई दे, हम ना लियाई जाब। तब का रोवत हऊ सरुआ बिना? हाँ, झूठ है। सरुआ का करे लियाई जाई? का दीदी, तू कैसे रोवत हऊ, नटाई फाटो जैसे भैंस? अरे मोरे भौजी रे, हे भौजी, अब खूब चोरी चोरी समोसा मंगाई मंगाई खाए, हिस्सा न लागे हमार ना। तू वहाँ जाता हुआ, तू ना मंगाई मंगाई खाबू का? हाँ, हमरे वो लिया के देही भौजी, उनसे कह दे ठंडी है, अंडा लिया दे, अंडा खाब तो सही रहे ठंडी में ना। अरे मोरे मम्मी रे, जल्दी लगाओ, लेट होत, लगन बहुत तेज बा। अरे गड़िया वाले का अंताई जाए बा ना भैया। अरे लगावा कहीं जाऊ जल्दी से, इतना ना हो। दे दा अम्मा, अपना टीक लेने, सब टीक के बैठी है। ले, ले, लगा ले। ली जल्दी, जल्दी। ओहरिये लगा ले। हाँ। तू सभी ना एक नाव नाई बोलाई पाऊ। ए, नौनी के बोलाऊ बिटिया, कहाँ से देब? जानत हू कितना ठनगन पानत ही नौन। हाँ। 100, 200। ठीक बा, तब परसों से लिया के रख देतई बाहरे। ए भौजी, ऊ ब्लाउजवा सियाए के आए रहा कि ना गउँवा में से? पता ना बिट्टी, अबे ना आई जाइबा। हाँ, त हमरे ब्लाउजवा में देख, हुक हुक लाग बा, कुल अच्छे से देख, हमरे पर्सिया में धर जल्दी, वही रोज साड़ी के मैचिंग पहिनब ना। हाँ, रखा था, ये भाई क्या था, वो जाब ना, जाब ना। दे दे दुल्हन, ओकर कपड़ा लत्ता हेर के पैक कर दे कुल, और एक बोरिया चावल गोहूँ निकार दे बहरे। पतिलका चाउर लेब हम, कोटा वाला ना लेब। हाँ, पतिलका ही जाए को ला ला लाग बकाई करत हूँ। नाही, देख कैसे बोलत मम्मी। एनहन तो वही बोलबे करही, बिसाड़ी बोलत आहिन, तोहरे समझ में नाही आवत। रोई न का? रख दे भाई। ओकर बैग सैग निकाल लिया, अटैची फटैची। जल्दी करा, लेट होता है। हम बिटिया जाए के बा धान काटे। जातुन काटा, हम चली जाबे। हाँ, तो चली जाओ, तब जाबे। बस करा, घेवर ना आवता हो एक झउआ। तो हमरे वो देखी न का? हाँ, देखिहीं, रंगनवा देखिहीं, तोहे ना देखिहीं। टिक्का लगाइ ले। मेहंदी तो लगवउबे ना कि ऊ कहत रहे, "बोलाइ दे, बोलाइ दे, खुशबुआ मेहंदी लगाइ दे।" नाई बोलाऊ, ऐसे जाब का बिना मेहंदी का? 1000 मांगत रही, कहाँ से देइत? ए, मिरोवा पाउडरवा छूट जाए रे, लगाइ लेई। अब तो का रोवत हउए, ये करे हउ झूठे। हाँ, तो रोब न का, सब का कहे? जाए के परबई करे, एकरे माने देखावटी रोवत हउ का? नहीं। दे एक बार टिक्का लगाई। देखा केतना हम उदास होइ गया रे मोरे माई। तबे तो कहत है जिन हे, हे करा। एम देख, देख भले बा। अब निक लागता। हाँ। और हे लाल लाल कर दे का गलवा पे? नहीं। ई नहीं लगा जात? नहीं। अरे राम। राम रे राम, एक तो कहत है जाबा न करब, दूसरे अपने हाथे मेकअप कर धई आवत। अरे मोरे भौजी रे। ए अम्मा, समझाओ तू। आँखी के पुतरिया रहे मोरे भौजी। अरे बिट्टी, चापा जिन। एक्कै ननदिया तोरे रही मोरी भौजी, उहउ तोरे अखिया से दूर होई जाता मोरे भौजी। ए बिट्टी, जिन रोवा बिट्टी, नाय रोवे के बिट्टी। हाँ, तो मुँह फोड़ने बुका पीट पीट के। जैसे नाय रोवे, सब जात अपने घरे। कुल पाउडर लगाए रही, झाड़ दहूँ। झाड़ दीन, फिर से लगा लेई। ये सब भी तो देख नाहीं सकती न हमार बिटिया। बिटिया लोगी नमा पाउडरवा चुकाई नहीं ही। इतना महंगा कॉम्पैक्ट पाउडर में चुक जाए। के कहा तो मुँह फात लगाए के रोवा। ए मम्मी देख। भले बा। भले बा। भगवान, ठीक बाटई है। हाँ। भले बा। हमरे वो देखी न का, का कही? एक दिन ये कहा तो जाबे न करब, एक दिन ये कहा तो हमरे ओन देखी ही। काहे ना जाब? जाए ना, अपने घर दुआर ना रहे तो और सबके। जाब ना, यहीं रहब का? कहीं का थऊ है। लेकिन काम करे के पड़े। यहाँ तक बैठ के खात रहू है, अब करे के पड़े तो पता चले। जा दुल्हन, उन्हें सब पानी वानी पियाऊ। अब पियाए तब पानी सानी। अरे एक दाई और पियाए दे। अब 10 मिनट ठंडी पानी पीही। हाँ, तो आए रहन, 1 घंटा से बैठे हैं। अब जा, जल्दी तैयार होई ही। तैयार होई गए हैं, जा तू पानी सानी एक दाई और पूछ ले। जा, हमार बैग निकाल, अब हम जाब, हम ना रुकब एक्को मिनट। जा, टर्ची टर्ची लियाओ, अब ओकर चुनरिया लेता, हमें दे। हाँ, अम्मी, चुनरिया ओढ़ाई दे। ओढ़निया लेता रे। का यार भाईवा, भौजाई के विदाई करे आई है यार, इ त बीरबल खिचड़ी उसियार लेट होत आटइ है। अरे भैया, कह के त आए हैं, चले तैयार होई, आवत हैं। ऐसे ही कहबा भैया, भैया त हो चुका, टाइट हो एक रच के बोला यार, हमें लगन ले है दूसरे जगह जाए के, इतना फोन फोन उगरियावा सर। जानत ही भैया, कह के आए, अब जानता बहन बिटिया हैं, दूसरे के विदाई होता है, थोड़ा टाइम लगबे करे। अरे ऐसे ही सब कहत है यार, उ छूट गया हमार लगन, 4000 नुकसान होए तब लेब तोहई से। ठीक भैया, हम बुलावत है फिर से एक बार। हाँ, बुला के लई आवा, कैसे उधार तैयार बाटू हो? आवा चला, ड्राइवर के हमरे लगने जाए, जल्दी बाटे। राजू नहीं तो अब तक सरवा हम कन्नी के यहाँ इलाहाबाद से लौट के लाए होए, विदाई फनवाए है, नाटक करे है, बताए होता ऐसा लगन लेबे न करा होत यार। यही कुल के नाते हम आवत ना रहे, इतना रिक्वेस्ट करे, हाथे गोड़े गिरे लगे, मोर भैया, मोर भैया। यहाँ सरवा बयानो ना ले है तोहरे नाते, 500 रुपये कम कर देत है, ऊपर से 10 घंटा से बैठाया है। डर राजू नहीं तो मनई है कि उ। जा देखा घर में कुछ छुट्टा छट्टा ना होई, देख ले। ए राम हो, का जनी का का भरे हैं, बड़ा ओजन बढ़ाई। दे हर, समरता नहीं बनता है, काउ काउ भरे हैं, जौन देहे हाथ गओ, नौ ठे सड़िया, वही भरे हैं। ऐसे रहत है। क्यों रे? ए, और आगे करा, ओहर, हाँ। हमरे आवत है। हाँ, ओढ़ ले, तोहरे आवत है, हम का जानी कुल। जाबू पानी वानी पियबू नहीं सबे के, कि बैठी रहबू? ए मम्मी, एका ऐसे बराबर रहे चाहे। हाँ, बराबर बा। रुक, ए ढेर बा, हाँ, आप भले बा। अरे राम रे राम, 32 ठे नौटंकी है, इनकर बन के नौटंकी केहू न पाए बहिनी। जा मेहमान उहमान के पानी पियाई दे। जा देखा बिट्टी, तोहरे घर में कुछ छूटा टूटा नाहीं तोहार? मोबाइल उबाइल धरे हऊ चार्ज वार्ज? नहीं। तब काहे है करे हऊ? जा उठ देख। मोबाइल के चार्जर जाए दे, हम नया ले लेबै। हाँ, तब जाए दे। लिपस्टिक उपिस्टिक धरे हऊ आपन, पाउडर वाउडर? देखी। देख ले, कुछ बिसरा ना होई, नहीं चला देखा घरे में। बताओ। हाँ, तो बताओ, चला, अपन घड़ियवा। घड़ियवा बा। धरे हऊ? देखी, या बताओ। हाँ, चला तब, उठा। खाए के होई तो जा खा ले, दो एक बार भूख लाग होई तो। हाँ, भूख लग बा। हाँ, तो जा मार ले, लप से। हम जानत हई ना, तू इतना भात जब ले न खाबू, ई पेट भरे वाला ना आवे। ए, देवर रस्ते में टिकिया खियउबा कि नाय? हाँ, तो खियइहीं देवर तोहार। हाँ, जा भाई। अम्मी, दाल भात खा के पेट भर लेबे त रस्ते में कुछ खियाई, खवाए। हाँ, तब ना खाबे। जिन खा। हाँ। अब ओसे पानी वानी पियत हन, चल उठ, नाटक जिन कर। अरे मम्मी रे, ना जा। ये भगवान, हमार तो जिगरा उबिवा ले है। अरे मोरे मम्मी रे, हम ना जाब ससुरे। जना अउबे न करबू अब, मंगाउब न का फिर? नहीं, तुसे जब से बियाह कर दिया, हमें पूछबे नहीं कर तू, जैसे लागत अब हमें एकदम बेच दे हऊ। नाही बिटिया, हम बोलाए लेबे भियाने, तोहरे भैया के भेज देबे। जा एक आध दुइ दिन रहू, चार दिन, बुढ़िया के सेवा वा करे जाओ खूब। झूठ बोलते हैं ताई। नाही, सही में तोर कसम भेज देबे। हाँ, ठीक बा। चल। चल। चल उठ। ए भैया, गाड़िया घुमाउबा? अरे तो घुमइही, उठबो। जल्दी घुमावा, लगने तोहे जाए के रहा ना। हमरे ऊपर भरोसा ना है तोका? ए नहीं ना दिग्याड़ू, कहाँ लगने जाए, लगने जाए, तू घुमावा, लेट काहे करता है? हाँ, तो सुबह तो कब्बे खर मारे हैं, जब तोहार तैयारी हो जाए तब ना। चल, आओ। हे हे करे हऊ, लगाए हऊ यहीं 10 घंटा। चलो। देखा, देखा, धक्का देता ही, इनका चली जाए। धक्का देत जाता हूँ ने। कहाँ के धक्का देता टे? तोहई डोलाता हुआ जोर जोर। अरे मोरे माई रे। अरे मोरे माई रे। झूठै बे, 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 बे लगाए बाटई। अरे मोरे माई रे। आ चुप हो जा बिट्टी। हम ना जाब मम्मी, ठंडी बनन बर्तन मजवाई बासी पानी से। अरे बिट्टी, ताजा पानी ले लूँ ना ले से तू। विदाई करते ही रहू, गर्मी में करे हो तू, धान कटवाई, कुल मिली पिटवा वो करी, हम ना जाब। अरे जब तू भात खाबू त के काटे पीटे आई, ये तो कुछ नहीं करत रहू, अब वहाँ जा गाल खटाई धान हो पिटवाही पीट लहू, का पीटे नहीं आवत का तोहरे? मम्मी, हम ना जाब जाड़ा में, ठिठुरा ठिठुरा हाथ रहे हमार, ठंडी मनन कहीं बर्तन माजो। चला नंदो, चला। हम ना जाब भाई, धक्का का देता हूँ हमका। अरे बिटिया, ई रीति रिवाज हवाई, दुनिया जात अपने घरे। जाबै न, जाबै न करे हऊ। हम ना जाबै, देवन लोग से कहीं हम ना जाब मम्मी, हम तोका छोड़ के ना जाबै। अरे मोरे इंदु हो, केकरे संगे गोटी खेलबो? अरे। अबे जिंदगी भर गोटिये खेलबे का ताई? मोर दादी कहाँ गई? दादी वहीं गई होइहीं कतौ खेते कियारी। खपचाई जा बेटे। अरे राम हो, जियरा उबियाए ले चलबे। मामा करी क्या? चराई गई वो बकरिया, लई जाबू का बकरिया कुकुरवा कुल? शेरू। हे भगवान। शेरू, कुर, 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 आ तोर दीदी जाता। सब सोचत हन, दीदी कब चली जाए। कुर, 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 मोर शेरुआ। बोलाइ दे तुम शेरुआ बहिनी, भेंट कइ ले। कुर, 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 कुर। आ, आ, मोर शेरुआ। देखा हुआ कहत जा। उ तो सभई के है। शेरू, आ, आ। पोंछ लावत जा। चला। चल बिट्टी, चला। वो तो गला निकल गया, इतना रोटी खिया, इतना बोटी खिया, आवत ना दीदी के विदाई में। ले, शेरू, कुर, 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 कुर। ले, ले। अरे, उ ना आए। उ जानत बा कि विदाई होत है। जात हइन, फेर अइहैं। लेकिन रोवत है, देखा, मैं गइया। हाँ, रोवत रोवत तो बटबै कि ओकरे आँस गिरत है मने मन में। अरे, अरे, भौजी रे। जिन रोवा, बिट्टो, जिन रोवा। ए भौजी, का? समोसवा के दुकनिया पर ना, 33 रुपया उधार करे है, दई दे। आ, कहिया का? उ तोरे चोरी चोरी समोसा खाए रहे। अम्मा ही दही जानू कि ना आऊ बड़ी। अरे चल हम दई लेबे बहिनी, तू से रहा छन छन। हाँ, अपने बूढ़ा कहा। मड़ई एक छनिया में हम 5 रुपया खोसे ही हेर ले, हम हेरत हेरत पूरी छान उजाड़ दे, मिली ना। रहा जा, हम हेर लेबे। उन्हन ना आए हैं अपन नैहर छोड़ के, दूसरे घरे ना रहत हइन, माटी नीनी गावत हउ हे, हे। उन्हन कैसे रहत हइन? हाँ, नटई फार ले, नटई बैठ जाए, भियन जइहीं, बूढ़ा कहीं, नटई फटई फार के आई हैं। हाँ, सड़म्बा भौजी ना आए रहत हइन, हम जात हई तो खुश हइन का? हाँ, तू तो खुशी मनउबई करही, अब तोहरो इसे खाए के मिले ओकर ना। उ तो कहिए से खुशी भई बा कि भला जाए दीदी, जीव छोड़ाई। अरे माँ भौजी रे। ले, भेंट ले। अरे, अरे भौजी रे। ए छोटका, चुप करउ तू बहिनी। उ अपन कान मुने बा, अब ये रोवत हइन, सुनबो न करे तोहार। अरे, अरे भौजी रे, हम ना जाओ। ले, ले जाइए ये के। बिट्टी उतारा निचवा हो। भौजी चलता हूँ, चल। अरे, उतार, गाँव देश के मनई देखा तर उतरबू। छोड़ा भौजी के। उतार तो। जा। बर्तनवा के माजे। हाँ, नहीं लिया, जब ही बर्तन माजे बिन। हाँ, जा ये छोटका। बिना रोता ही अहिन, सही बात है। ज्यादा कह के देत रही ना, सेवा पानी करत रही, ये बिना, ओकर बिना मन न लागे ओकर। चल। ए, मेहमान ललियत ना छूटा। नाही बहिनी, कुछ ना छूटा बा। ए भौजी, कजरवा नाई फैला? नाही, नाही फैला। बहुत आँस गिरा, देख। अरे, कजरवा तो भुलाइन गयो लगाए बिदा। ला, परसिया लइ जा भौजी। कजरवा कैसे भुलाइ गया, नजरिया आ जा भाई, हम पकड़। काजर नाई लगावे देत गऊ, बतावा। ला, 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 ले। हाँ, पकड़ भौजी, पकड़ जल्दी, काजर लगाई, जल्दी पकड़। ड्राइवर फाइबर रही, उहीं नजर लगाई देही त। अरे, तो मुड़वा खोल देता हूँ उनके चक्कर में। अच्छा, का तो हम करी? माई भाई है वो, सब देखता है। ना मिलता। हाँ, दे, अरे, सेंट मार ले। सेंट धरे हईन। अरे तो बस करबो, पहले तो वही रास्ते भूत प्रेत लग जाए। हाँ, तब का समझ में ना आवत है कुछ नहीं। अब बिट्टी बिना शीशा ही के। एमा पातर बा। नहीं, सही बा। ले अम्मी, अब हमें नजर ना लागे, इतनी निक्का ही नजर आए जाइए ड्राइवर। अब पीछे से उठाई तू बहिनी। दामा चुनरी, इतना निक अदा चुनरी। देवर बोलावत हन, जला लेट होता। अरे माँ देवर हो। चला, वह तहार देवर चिल्लात हन। अरे माँ देवर हो, हम ना जाबै। का हो भौजी, काहे इतना चिल्लात हो? अरे भैया, विदाई होत अटे, सभई रोवत है। अरे जब इतना ही बाटे रोवे के, तो रहे दे, हमरे ड्राइवर के लगने जाए, हम अपने ड्राइवर के लिए चला जाते ही, रहे ही। बाकी रावा नदी की गाड़ू मारम न कलूटू। वही हमार सैया हमार इंतजार ना करत हन, का बेडरूम सजाए हन, आज हमार सुहाग रात हवई। तब का दांत चिंगाड़ के इतना बड़ा चिल्लात हो? हाँ, चला गाड़ी घुमावा जल्दी से। चला ड्राइवर घुमावा, चल जाए हमसे। हाँ, जा जल्दी से घुमावा। करिए, करिए दुल्हा, अरे हवा नियारम देखाई कि नाहीं? तबे आरती उतारत है, तबे इतना पूजा करत है, समझू? तोहरी के नाई हेरे हो जैसे तू हो निक के ना, त तोहे पूछबो न करत है। हाँ। कमात हो केतना? सरकारी नौकरी हवई। नहीं ले हो का चुनरिया? तब का? नहीं ना लेबै गई रे, नारा पर नहीं लेके। चल बुलेट होता। चल बैठ ना, नहीं से पिंगल पादत रही एक एक के। अरे मोरे माई, अरे मोरे माई रे, अरे मोरी माई। चुप रह तू। अरे मोरी मैया रे। अब दुनिया जात है, आजकल रोवत है क्यों? अरे मोरे मैया रे यार रे। टाटा बाय कह के चली जात हिन सब। अरे मोरे भाभी रे। अरे बिट्टी मत रोवा ज्यादा, गला खराब हो जाए। रोवत नाहीं है, पैसा दा। ला विदाई न दे जब का। ए भाभी, कहाँ जा? क्यों रे? विदाई? हाँ। कितना विदाई नंदा, तोहरे लगे तो ऐसा ही होए ना। नहीं दिया जा। अम्मा दाई दे, दाई दे बिटिया बिटार हैं, तू दाई दे ना, ता बिटिया हैं। हम कहाँ पाई? तुसे देबू तब न देबै। हम सबे कहाँ पाई? बतावा रची। हाँ, नहीं ते। अरे कौन आदत हौ दीदी तोहार? हमें जवन दे के रहा देहे हई। तब का ना अम्मा दे। ये दे दे। अपने भैया के लइ जाबू, लहरे लाज ना लगत है। तो अपने भैया के दे दे। देख ला, अम्मन के लाज लगत है, तनिका बियाह शादी होई गवा बाटे है। चल तू बिटिया, तू तो छछंद फाने है, ओकन्नी का। हाँ, अपन दे दे, अपन दे दे, अपन ना देबू। हम ना लेब नकली फकली मुरचान फुरचान। अच्छा, चल अम्मी, जात हई। हाँ, चला। हाँ, का चलबू झूठा उतना दूर दा? हाँ, हला ला, लेके जा। ये चली छोड़े आई बिट्टी गड़िया ता। नहीं, चली जा भाई। दे तू। चल मम्मी दे। हाँ, ऐसे निक लागत, टाटा बाय कर चली जाए, चाहे पोकरा तहिन में कर जाता है। जूली, बाय, इंदू बिंदु। अब पोछ हिलावा त जीवली तोहार। टाटा। जात हई। अरे जा। आया हमरे यहाँ घूम जायो, बाय इंदू। खाना खत्म करे वाली जात हई। टाटा सबके। और के बचता? चिरैया बचता, गरुआ बचता, ने भेड़िया बचता, पुलिस काटा। खनवा यहाँ खात हम जाता ही त। ये जा अपने दादी से मिलना। हमारा हौदिया ना दी हुका जिम्मे हम खात रहे। हे भगवान। एक काम करा, इन्हने दोनों के लिया जा अपने सथवा, हमारा जी छूट जाए। बिना हम जाबे तोहरे घरे। चल तू बर्तन सर्तन माजे बिन क्यों ना है? हटा बाबू, का हुआ बर्तन सर्तन ए, बिंदु आवा तू, आ चली। हाँ, उन्हन ना जइही तोहर बर्तन माजे, धोती पछारे, उ जानत हिन केतनी जंग रहतीन बाटू तू। चल जाता ही, बाय। टाटा भाभी। हाँ, चला। बाय मम्मी। जा। क्यों रे? अलग ही छोड़ बहनी तो। राम राम, अब तक ई टी गाना बजावत आवत रह भाई, टाटा बाय बाय। हाँ, देखत ना आयो, कैसे मटक के चली गइन, का तन का जाबू अतनी दूरी। हाँ। ऐसे ननद होथिन। अब अम्मा इन आपन बैगिया ना ले जा। क्यों रे? का बहिनी, ले ला। आई तनी देखा, बोली नाई पावत रहिन कि जाए हमार बैगिया दई दे। जाए दे, बेका का साल छोड़ दे, वहीं पड़ी रहे। अब तब कै के साल, अब लड़के बच्चा हो जाए तब अइहीं। यहाँ रहथिन जानत हो जांगर बा नाई, वहीं जइहीं कम से कम गुण सौर सिखिहीं। अब तब का ने? ओलरे लोरे खाथिन। चल, तनहन हमें खाना दे। लगा, चला। एक कवर, कब से भूख लगवा रे दुल्हनिया।